चाहे अलगवा कइ द ना, बूढ़ा झगड़ा जिन मचावा, चाहे अलगवा कइ द ना। चाहे थरिया लैला, गिलसवा लैला, लोटवा लैला ना, हमरे नैहरे के बल्टिया हमरे वरिया कइ द ना। अरे खटिया लैला ना, मचिया लैला ना, पटियो लैला ना, हमरे नैहरे के बेडवा हमरे वरिया कइ दो ना, हमरे नैहरे के बेडवा हमरे वरिया कइ दो ना। घड़ियो लैला, साइकिलियो लैला ना, गोदरेजवो लैला ना, हमरे बलमा कै सिकड़िया अंगूठिया हमरे वरिया कइ द ना, हमरे बलमा कै सिकड़िया अंगूठिया हमरे वरिया कइ द ना। बूढ़ा झगड़ा जिन मचावा, चाहे अलगवा कइ द ना, बूढ़ा झगड़ा जिन मचावा, चाहे अलगवा कइ द ना। हाँ, बहुत जौहाई आवत बा, अब चली सोई जाई। कौन होय रे खटियवा हिलावत बा, अबे मरबो करब। रे बाप रे बाप, लागत है भुइडुअल आए गे, भुइडुअल। बहुत दिन के बाद आए बा, जैसे लागत चक्कर आवत बा, चक्कर लागल बा, तो हियन का बुलाए ले देखी, उन्हें नुक्स आज देखान कि ना कि भुइडुअल आए बा। ए बनवरिया, सुखवा, ललकी, दखिनैया, मोटकी, कुल मिला बहरवा निकरत जा, निकरत जा, भूकंप आए है, भूकंप। बताओ, अगर आज हम गोहार न लगाए होइत तो सब साफ होइ जाते हो। अरे नाही बुढ़ऊ, तुहू है, हमरे से तुरंते जान गए है। झिनकू बप्पा जागत रहे, मोबाइल देखत रहे, कहिन कि जौने ला चली अब सोई, जैसे मोबाइल रखिन तैसे तखतवा उखतवा हिले लाग। हम कहे का तू तखतवा हिलावे? तखत अरे हम मोटकनी का हम पगलाए गए है का? तब हम ऊपरा ऊपरा ताके देखी, छता पंखवा कुल डग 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 हिलत रहा। तो जौन जैसे हमरे सब निकरही वाले रहे, तैसे सुनान बुढ़ऊ का वजह चिल्लात हन कि निकरत जा, निकरत जा, तैसे निकर के आए हमरे सबन। अबहिन जौन है रउआ एकदम खड़ा बा, डर लागत बा। अरे हम तो एकदम गहरी नींद में सो गई रहन, जैसे लागे कि हमार खटिया पकड़ के उल्ट दिहिस। अरे हमहू गाना वाना गुनगुनात रहे, जैसे अखिया मुने कुल हिले डुले लागा, अखिया खोले तो देखे भुइडुअल है। हम कहे ला सबका बुलाए ले, नहीं पता चले घरा वरा गिर जाए, वहीं सब दबाए के मर मुराई जा। तुरंते हम बुलाए तो कहा 1 मिनट के रहा कि खैर होई गए। अरे कहूँ 1 मिनट से ज्यादा रहा हुअत है ना, तो जौन है ऐसा न हुअत कि अपने सबन के घर वर गिर जात है। अरे ऐसा न हुए कि जौन है अब बस वही हमरे सबन फिर से न आई जाए। हमरे तो डर लागत बा, अब सुतही का मना ना कहत बा। अरे जब हिलत रहा ना डग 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 डग, हम तो कहे कि जौन है हमरे देहिया में कमजोरी होई गवा या सनसनात बाए कुल। जान परत बा बहिन कि हमरे कुल कमजोरी शरीर में बाय, अबहिन हम्मे कुल हिलत बा, सनसनात बाय। तोहरे सबन के सथवा खड़ी हई, तबो हम्मे जैसे लागत बा, हमरे चक्कर आ जाई, हम गिर जाबे। अरे उ सक्का से वैसे लागत बाय। अरे अब कई रोज ऐसे लागी। हमार बाबू तो रोवत रहा, हमार अखिया खुली, हम कहीं देखी तो अरगनिया में देखे कपड़वा बड़वा डग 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 हिलत बाय। भागे हम लइके अपने बाबू का, तब तक इनका बजिया आया, हम यही वरियन चली आए, हम कहे चली देखी लागत बाय, सबका पता चल गए कि भुइडुअल आई गए। अरे ये भुइडुअलवा वह पहरवा आए हुअत है, तो कम से कम निनिया तो पूरी भय रहत है, अब निनियो ना पूरी भय बा, डर के मारे औंघइयो ना लागी, अब काव करा जाए? अरे तो का तुम्हें बताई के आई कि तोहार नींद पूरी होइ जाए, कुल होइ जाए, तब जौन है अस्थिर से भुइडुअल आई। हाँ? अरे ऐसन अगर दुई राउंड आ जाई तो मुँह तो व्यापार होइ जाई। देखत हऊ बहिनी, इनका जबान, यही चार ठो मेहरारू खड़ी हैं, देखो चाहे जौन कैसे बोलत हैं। हाँ, देख दियो ना, बड़े जनी का तो आपन मुँह तब सूझल बाय। अरे 10 दाएं उठत होइहैं तो कहबे करिहैं। अरे हे दादा, ई जौन है मोदी जी वायरस चलाए रहिन है कि जौन है अगर भुइडुअल आई तो जौन है मोबाइलिया पे पहिले अलर्ट होइ जाई, तो ई कुल का है? उ कुल गाँव के गवार लोग का उल्लू बनावे खातिर दिहिस, केहू के मोबाइलिया में वायरलेस दिहिस, केहू के कि बाजिस गाना वाना कि उठ उठ के भागत जाओ। अरे दादा, वनन सैतिया तो हमरे मोबाइलिया पे हरदम मैसेज आवे कि जौन है आधा घंटा पहिले अलर्ट आई जाए, अलर्ट तो सब जनी अलर्ट होई जाए, अब भूकंप आवे आला बा, लेकिन जब आवे के भाई तो कहीं कुछ ना। हाँ? अगर दोबारा आए भुइडुअल तो भाऊ हमरे हार्ट अटैक होई जाई। अब बाऊ ये कुल प्राकृतिक का खेल होए और कुछ ना है। जो वही बहाने मौत होई तो मर जावो सब लोग, और ना है जैसे बहिन ठाड़ है वैसे आई के ठाड़ होई जावो। अरे भैया, अब सब जनी चला सोवत जा। अब जौन है का 11 बजे भी भुइडुअल आइ गए तो का रतिया भर ऐसे सब खड़ा रहत जाई? अब फिर आवे के चक्कर में अब जौन है अब खड़े खड़े गोड़ पिराए लागी कि ना निदियो ना पूरा होई, चला सब जनी सोवत जा। अरे बाबू बहिनी लोगन, हमार घर बिना पिल्लर उल्लर के बना है, वैसे नहीं हुए खोद के। अब के जुग के लोग सब जौन है पिल्लर उल्लर डलवाए के तब जौन है घर बनवावत हिन, यही नाते हमरे और डर लागत है गए। जाकू राखे साइयाँ, मार सके न कोय, बाल सगा का कर सके, दुई पैरी एक जो होय। अब सब जनी सतर्क रहा और का, अब चलो सोवा जाए, हमरे लागत है औंघाई। अरे दादा रे दादा, हमरे झिनकू बप्पा के तो तनको डरे ना लागत गए हैं, देखो निश्चिंत होई के सोवे। आ तब का भुइडोल के चक्कर में जागा जाए, ये पता न कब आवे, कब ना आवे, चलत हई हमहूँ अब सूते। हाँ हो बुढ़ऊ, चला लगे सूता जा ताकि डर कम लागे। हाँ हो बूढ़ा, चला। अरे दादा, बुढ़िया बुढ़वा लगे सूती हैं, डर कम होई जाई, सुनत जा सब जनी। हाँ मोटका, तब तू का चाहत हो कि सब ऐसे बातें बात में बाझा रहे? सूते न गेहू जा तोरे सबन, हमहू सूती। हे भैया बहिनी लोगन, आपहू लोग बताए दे हैं कि कौने कौने जिला में भूकंप आए है, कमेंट कइके। चलत हई हमहू अब सूतब, जब पूरा गउँवा औंघान बा तो हमही काहे अकेले जागी।